राम रे राम, मूड़े दबा बिना तेल ना, सरसों के तेले से बहुत चिपचिपापन आवाला बाल में, सिल्क ना रहत, ऐसे कैसे होई गलो? का हो? ए, तेल ले लेवा। तेल? गमकौआ। कौन वाला? गमकौआ, गमकौआ। नाम ओम होई गमकौआ, बस खाली गमकौआ, गमकौआ। अब कहब त कहब ऐसे। हाँ, कहू। कुचुर कुचुर आँख करे बाल भइल झौआ, बलमा हो लियौता तेल गमकौआ, बलमा हो लियौता तेल गमकौआ। छछन रहो का करबू तेल गमकौआ। ऐसे उदैया कहा, तब कहा कि तोहरे फुहरपन पे सोर पूरा गौआ, छछुनरो का करबू तेल गम। का? 10 रुपया के, 10 रुपया के ले ले आवा। करे, हम कहाँ कमात हई, जाई 10 रुपया के लेत आई? तोरे माई से मांगत, तोर माइयो नहीं, तोर माई रखे बा, कुल कमाई दे हई। अच्छा, ई बतावा। का? तू जिंदगी भर ये मेहरिया रखबे, कमावा वमावा ना, केकर भरोसे लेके? जब उमर समय बा, भाई, हेरे रहा, बाबा, जब, बाबा, बहुत उमर पर अब रे कमाई के। हाँ, तब ले पता लगा बुढ़ाई जा बिना तेले के हम। कहाँ बुढ़ाई जा, बाबा, कितना साल का बटबे करी। अबे नया नया शादी बा, अबे 2-4 साल रुके दे हैं। खाए ओए के कुछ मन कराला, वो बिना पैसा वैसा ना रहल हमरे पास, पैसा देला 10-20 हमें। अब हाँ चलते हैं, माई के हम कहब, "माई रे, थोड़ा हमें 100 रुपये दे दे, मेहरारू दे, थोड़ा रच के काम हो।" बहाना वहाना कह देब हम माई से, का करब? तू करब, का करब? हमरे घर में तो है, रच के बेनो ना दे तो बहुत अच्छी कर तू। हाँ। अरे रजा, क्या मजा है। अच्छा, कैसा मारत है रे? कहो, हे माई। का भइल? जब देखा तब तू भतारे के लायक चपकी रहबू, हैं? हमारा उ भतार बाटे। कौन चपका रहा? हम चपकी रही? अबे हमार नया नया शादी भब रे माई। तोहरे मेहरिया सब खराब बाटी, ई बतावा तू हमें। बुढ़ाई गया उ। हाँ? खराब ना अरे हे कंचोदवा, हाँ। तै बेटवा होय कैसे कहत है? करे कौनी ओरी तो कहाँ ना आए बे? रस्सी जर गई, ऐठन ना जा तू। हाँ, ऐसा ही हमारे ऐठन रहे। ऐसा रहे हमारे ऐठन। ए अम्मा, तू गाँवे जाके रहा ना, गइलू ना? गाँवे जाए के बा, देखत है, आय, वो बकरी देखत है, अरे खाए बदे मरी जात है। कब से पे, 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 पे लगाए बाटे है। अरे यहाँ बार बनवावत ही, तेल लगवावत ही। माई रे। हाँ। ऐसन करना, तोर भैया फोन करे हमार मामा। हाँ। कहत रहेन, "बहिनी कैसे बाटे?" हमके ठीक बाटे, और हमार हाल चाल पूछेन, तोर हाल चाल पूछेन, त हमें 100 रुपये दे दे। अच्छा, हाँ, ई बात, ऊ बात, तनी पड़ाइन सुरती दे तू, ना? सुरती ना रे माई। मारा भुजवा के मुँह फाट जाए। का होए 100 रुपया? 100 रुपया दे दे। का होए? काम बा। कवन काम हो, बतावा? माई, हमार बहुत, बहुत मस्त खाली 10 रुपया दे दा। हे भाई, दे रे। अच्छा, वो हरे, चल, चल, बैठ, नहीं, नहीं। बैठ, बता। हमें जब तक देबे ना, अरे बाबा, बैठ, हम बतावत नहीं, नहीं, बैठ, चल, चलो, माई दे। ए, अम्मा, 10 रुपया दे दा, 10 ना रे, चुप। हे माई, 100 रुपया दे। तेल का चुप रे, हम बात वो करते हैं। छेड़ मुता करे, रज, हट। वो छेड़ मुता करे ना, रज के दबाई ले, वो बार कभो जिंदगी में ना पाती। जानो, हमार बूढ़ा कहे, बताए रहे। देख, अब हमार माटी से मुड़ धोवा कर। हमार माई देख लगाए ना, देख एकर रिप्पी कितना बढ़िया देख ले, कैसन, कैसन मार हमार। आवे करन छेड़िया, छेड़िया। का कहू? छेड़िया का, बाप रे। जहाँ गइया गोरुआ बरदवनिया छेड़िया, छेड़िया का, तू ना ए, देखा, हाँ। ई हमरे हिप्पिया पे, तोहार बाबू मरत, मरत, जरत, जरत, तब तो मर गए ना। मर गए। कलकत्ता चला गए। कलकत्ता चला गए, हाँ। जानू? आई हो, हम जेका बताए थे, हम सहिए बात बताई थे। वो छेड़ी के जाओ तू। लगावा ए कर। माई, हाँ? दे दे। 10 रुपया हम, 100 रुपया 10 ना रे, 100 थे। बताओ। आओ, ऊपर आ देखा, ऊपर आ देखा। हमरे पर्सवा में, हाँ, 500 लेके चल जा। बादर रे, आवत बा बरसे। जा, जा, माई, हाँ, दियन जाए दा। ठीक, ठीक बा। बरसे आवत। जा तैया। हाँ, ठीक। जा मारा। ए, मैं चलिए, हम काली जा, उधर घूमियो। ये देखा, हम जाता ही उनके पतरको करी गावई, जानू, पतरकी के नाथ भवा हम गावई जाता ही, और ए, अम्मा, एक बात कही। हाँ। जैसे गावे नाचे जालू खुशी में, हाँ। वैसे मरनी में तोहू मर जा तू, नहीं, मतलब मरनी में जैसे तू जालू रोवे लू, हाँ। वैसे तू नियम के मरो वाला। हाँ, हम बढ़िया तो रोवे करे। मतलब मरने के साथ तो नहीं कूद जा तू, हमार कलेज छूट। का बरबरात है? हे देख, हम जाता है ओकरे ओरे गावे पतरकी के, हाँ? और उतैला पीट ना आओ। हमरे उर्दिया? तौ, उर्दी पीट ना आओ खूब बढ़िया से। पीट के पछोर के ओका दर ना आओ, हाँ? अरे कट्टे कैसे सर में टेकने बड़की दीदी कायदा? बड़की दीदी करही न, उनका लड़का रोवत रहा था, ओकरे लिए ना जाती। थकत पाकत रहा हरदम। चला ठीक है, आ सुना पहले, ओका दर के हमरे बुढ़ऊ दोनिया काढ़ाई बा। जल्दी से धरे रहो, हम फट से तोहार? अरे हमरे बुढ़वा कंचोदी धरे रहो जल्दी से। तोहार दोनिया कबो काढ़े के मिल जात, हम काढ़ देते कट्ठे। अरे मोरी माई चली। अरे ई तो आधा कच्ची है, अब ई तो फैलौलऊ ना है। अरे राम राम। अरे सुन ले ले रे बप्पा रे बप्पा। जानी नाचा गावन क्यों मर जाला, ओकर साथे ये निपुर के चल जाती तब सही रहत। 10 रुपया ना देनी तेल है बिना। अरे मोरी माई तो बात है। अरे बाप रे, जल्दी जल्दी फैला ले, एको रुपया हमरे हाथ में ना हवे, कैसे हम का करी? हम सुतही रुपये बाँटी थे। जे देत है, उहे सुतई रुपया बाँटा, 10 रुपया दे दा, मैं जे देत है, वही के देई थे। का? जैसे सर सामान उर्दी दे देना, हमरे पितरन के जौन बाटे, बरा फुलौड़ी चढ़ावे के बे। अच्छा, गाँव में खरीदत है? हाँ, हाँ। हे, एक काम करा। हाँ। तू बोरा ओरा कुछ लेके आयल है कि नहीं? बोरा ओरा तो यही बात है। अरे हाँ, हाँ, देखल बा। जानो? बढ़िया रहा, लेकिन पैसा देबा तब। अरे पागल, ये पहले भरा 10 रुपया मंगले रहली, तेल कम का हुआ बिना हमार आदमियो ना जाने ना हमार। तू धरा ही में पागल नहीं थे। सुना? 10, 20। अरे, इतना 10 रुपये, कच्ची पक्की कुल। 40। हाँ? आई हो भाई, हो करा। 50, हाँ, बादर 60, चढ़ल, 60 हो गया। 70, 80, 80। हाँ। 90। हाँ। 100। हाँ, हाँ, 100 रुपये ने। अरे, वो काफी छोटा। 200, 200 हो गया। 200, 200 हो गया ने? अरे, पैसे देते पागल, पहले खड़ा हो देबू, पहले खड़ा हो दे। 200 हो गया? हाँ। अरे मोरे माई, ई तो उर्दिया ला कैसे चल गइल रे बाबा। अरे राम रे। अरे हे, हे, हे। कैसे तू उर्दिया और बुढ़वा के दे लिया, कैसे? ए अम्मा, अम्मा जल्दी आवा। अम्मा, हमने इतना मार मार के जाके, इतना हम धोती कछारा मार मार के तोड़ के लिया। का भरे? उर्दिया कुल बेच देले। ए, का गइल हो? हाँ, वो बुढ़वा लेके गया गाना गाते गाते। ए, हे सवतिया, के का बेचे रे? सवतिया के बिटिया का। हाँ? के का बेचे? गया? यार, अरे बाबा, अरे बाबा। अरे, तै इतनी मनबढ़ होइ गई है? का माई? बता, देखा था, उर्दी कुल हम पितरन के देर विदा करे में दे रखे रहे। हाँ। देखा था, कुल बेच बाच के खलियर होइ गई हैं। अरे रे। देखा, मत होती बात नहीं। हम का करी? काहे बेचा रे? आ, ई बेचा रहे। अरे, मारो पैसा यार, फट। अरे हे, हम खरा ना रे, तोहनी है कुल करत। अरे भाई, हम ना रे, रे। 10 किलो चावल आने दे, कोटा की बेचने वाले। अरे, हे भगवान। सात फेर के साथ वचन निभावा, आधा 50-50, तो चोर बजा, हम चोटी। माई रे। ये बतावा, इहो बेचत है, इहो बेचत है, हमार घर ही बर्बाद होत गया। अरे, हम एकरे वजह से बेची थे। अरे, फुकरू एकर वजह से कमाई, तोर कमाई में अरे, एकर मेकअप, एकर ओठलाली, काजर, बिंदी खत्म हो गया, हम के जाए? आग लग गए, कमा के लिया। का हुरबा, का हुरबा, अपने माई का हुरौबा? आय? अपने से इतना टिप टॉप सब बतियावा, तू हम ऐसे राणे की नहीं रही, बेटवा रहते तोरे। 10 रुपया दे रुका बा। जिंदगी भतारे के चपकाए हो घरे, परदेस भेजा। जिंदगी भर कमाई दे, आज ये दिन देखे बुधू। अरे राम रे। का दिन कमाइला? अपना गाड़ी चेताई ना। रे परदेसवा में। हाँ? काल ही कर। हमारा का करबू? मरबू हमें? 4 महीने कमान है, 28। अरे भाई, अरे भाई, छोड़ाओ रे, अरे राम रे, कुकुर। अरे छोड़। झाड़ू निकाल। नहीं। माइक मार, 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 मार। मेहरारू हमार आगे रहे। हम रहाई ना देब घरे अब। अरे अम्मा, दूनो परनिया नंगा है, दूनो परनिया बतावा। हमहू कही कि एक ड्रम चवलवा रखल रहल, हाँ। अब हमने खात नाई, दूसरे बोरिया में खाती, चवलवा हमार जात कहाँ हुआ? बतावा, अब का बुढ़ाऊ खाई, का हम विदा करब? अरे, एक एतने उर्दी लागत है। तोके पता है, हाँ। एक दिन हम ना जब रहली, तू जो खेत में रहलू, जोन हरिया जब हाँ, हाँ, हल्ली आवत रहलू, हाँ। जो लुकले सरवा ना है, हाँ। ये इतना बड़ा के दौरी लेके आवे, लिए एक दौरी खातिर घुंघचत के लेके चावल जात रहा। तो हम कहली, "कहाँ लेके जात हो?" हाँ। तो कहते, "खरीदली है।" तो हम कहली, "कैसे किलो है?" कहते कि 2 रुपया किलो, 2 रुपया किलो का तो चावल है। अच्छा दे, कहो हे, हे माई हे, ये, तू बड़ी बढ़िया भाई हो। बढ़िया? हाँ? अरे हमका दुआर में तौलावत ही का बढ़िया? तौला ना, ओ दिन में कहाँ से चाची लेके जात रहू जो घूमचत कैसे चेक करत का? अरे ऐसे ऐसे करत रहे भाई, हम कोटा छोड़ ले रहे। कोटा नहीं रहे चाची, हमारो कोटा के छूट रहे, हम लोग को पता, झूठ मत बोल ली हमसे। हमारे घर कोटा चोरा 2 रुपया किलो, कौनो 2 रुपया कवन कुत्तवा बेचा था 2 रुपया किलो? कुत्ता ना, चला पूछा, जना कोटादार दे ले, चला पूछाई तो हम। अरे तू का पूछाबो? तू दिन, कोटादारवा। जिंदगी भर के चट्टी नहीं खाओ। बूढ़ा भतार हो। अरे बूढ़ा के ओकरे बूढ़ा भतार, हाँ? हाँ। अरे कुछ तो शरम कर तू, लाज कर तू। कुछ शरम कर तू, जब एकरा ना रहे, उठलाई टिकली के 14 बेची, गेहूं बेची, चावल बेची। अच्छा।